अभी तो रुको। अरे मम्मी रे, बाप रे, नहीं, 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 अरे नहीं भाई। ये गांड फट गई। ले, चल, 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर। चलो। अरे यार रिश्तेदार, ई का बा? के मारिस हो तू का? अरे यार साढ़ू भाई, का बताई, तोरे की आवत रहे, दू लौंडा घेर के बहुत मारेन यार, गड़ियो छोर लेन हमार। अरे यार रिश्तेदार, आवा, बैठा, बैठा, बैठा। अरे यार रिश्तेदार, बिना फोन वोन के कैसे आज इधर आइ गया? का बताई साढ़ू भाई, इतना दिन से सोचत रहे तोरे की आवे के, लेकिन आज आवत रहे, आज हड्डी पसली तोड़ डाएन सारे ना। अरे यार रिश्तेदार, छोड़ा एक, ए बेटवा, एक गिलास पानी ले आवा तो। लेकिन एक सेकंड। अरे दादा रे! हे भाई, जेके गड़िया छोड़े रहे ना, उहे आए बा। का बात करता भाई, सही में? चला देखी यार, तब तो बहुत बड़ी दिक्कत हुई है। एक काम करा, पनिया तो देन के बा, चला मुँह बांध के चली, नात बाबू बहुत मरिहैं। अरे पनिया ला रे। भैया हमार लड़के बहुत अच्छा हैं, बहुत सक्षम हैं, एकदम कमात खात हैं एकदम, और होनहार बहुत हैं। देखा आज हुए नई की गड़िया लेके आए हैं। यूपी 44 बीएस 3365 तो हमार गाड़ी आटै। अभी मजा आएगा ना भिड़ू। भैया यही लड़के हैं हमारे। केस भैया, तहार दोनों बेटौने पिछवा मुड़िया के खड़ा बाटेन। अरे भैया, मूड़ देखब, गांड न देखब इनके। भाई यार, कतई चीन न जाए। अरे ई का चीन्ही, तो सार बुढ़ा गया। ए लड़के, इधर मुंह कर। साढ़ू भाई यार, तहार दोनों लड़कवा मुंह बांधे हैं यार, मुंह खोलउबे इनका। ए, मुंह खोल ले। काहे बांधे है तूने दोनों मिला? उ का है ना बाबू, काल से नवरात्रि चालू बा, ई खातिर पंडित कहे हैं कि आज भूखा रहा तू, और उहे था मुंह बांधे रहा, तबे तोका अच्छी मेहरारू मिले। लेकिन भैया, नवरात्र तो 2 दिन बाद बाटे, एन्ने दोनों मिले के ऊपर हमें डाउट होत बा, इनका दोनों पहले मुंह खोलावा बताई। अच्छा ठीक है, ठीक है भैया, खुलवाओ ते। खोल रे, मुंह खोल। अरे साले, यही दुई मिला हमका मारे तेज से, हमार गाड़िया नहीं छोड़े ने। का रे सारे, तू दोनों हमार नाक कटवा देबी। अरे मम्मी रे! भाग, भाग, भाग! अरे बचा ले!